50,000 रुपया लीन है ना कि। अरे कहिया हम कहाँ 50,000 रुपया ले? अरे यार, 3 दिन पहले आए रहे, 50,000 रुपया ले रहा, आज एक हफ्ता बाद आवत है, बतावत है दुनिया नौटंकी। अच्छा, आजकल केहू 1 रुपया मांगल ना देत, और तू 50,000 रुपया दे देबे। ए ते गर्मी परेशान किहे बाटे, न लाइट बा, न कुछ बाटे, जैसे आग फूंकत बा। अरे राम। तोरे कुछ लाज शरम बाटे? अरे केथा के? हमका झुलनी चाही, गोड़े क पायल चाही, हाथे कंगन चाही, कुछ लाए बाटा? अरे कहाँ से तोका ले आए देई? अब जा। का तहार बाप भजाए दे रहा का हमका? अब जाई जहाँ से ले आवा हमका। का भीख मांग के ले आए तोका देई? ए जवन बात हो तोका पहिराए बाटी। अपनो पहले बाटा सोने के, हमका को सोने खरीद के दे बाटा तू? बियाह तो भा रहा, तहार बाप कुछ दहेज में देहेसा? हाँ? अब चाहे दहेज में देहे हो चाहे नहीं, तू हमका लाइके दे बस। जाओ अपने भैया बाबू से मांगा, हम कुछ देवे ना पाउब। जवन हमरे बा, उहे पहिरा ओढ़ा। और ऐसी ज्यादा कहा झुलनी गोड़हरा तोका ले आके देई, तो एका सपना भुलाई जा तू। झुलनी गोड़हरा पहिरी है, चली यहाँ हीरोइन बने, गाँव में देखाबू तू। दुनिया सब खरीद दे, तू हमका ना दे पावत है। तो कहाँ से ले आए खरीद दे तोका? कमात उमात हवे ना गए, घर में बैठा बाटा। हाँ, घर में बैठा है तू हमका। अरे काम धंधा करत बाटी। झुलनी गोड़हरा चली यहाँ पहले। टाटी टाटी खाए जाता है और नौटंकी बतावता है। हमरे लगा पैसा कौड़ी ना है ना, तोहरे झुलनी गोड़हरा बरे। जाए जहाँ ले आओ, हमार बनवा दे बस। अरे राम, अरे तू अपने जिद जिन करा, कहाँ से ले आई, कैसे मांगी? आजकल जेकर लगे पैसा मांगे जाना, तो वो ठेंगा दिखाई देता। हाँ, ई जाई जहाँ से बनवा के ला, चाहे एक बेच के बनवा के ले आओ, ले। का धरती में से बनवा के ले आई का? जाई जहाँ से ले आओ ना। हाँ, जरा पेड़ के पैसा फरा बाटे, हिला ले, हाल से जाई, बनवा के तोका लेत आई। अपने को पहने बाटे। ये हमार पुश्तैनी आए पहनी ना, तहार बाप का तोका दे रहा। मुख चाहिए। जवने के तोका बनवा के दे रहा मंगलसूत्र, ओहे बेच खा लूना जी कहाँ। हमका झुलनी चाहिए। झुलनी चाहिए? अरे राम, ठीक है, हम जाते हैं तोहरे लिए भीख मांगत ही। बड़की, हाँ? कहा था यार, गड़िया रखा है, मुड़वा छील दे है। ई का मतलब है यार? का है ये? छील पड़े है का? अरे तो यार, दोनों सफा चटका। अरे भाई, कुछ बात है तो छीले हम। का भैया ठेकेदार? का बतावा? जय राम जी की। जय राम, जय राम। अरे जी, तोसे अकेले में बात करेगा, अकेले में। अब आओ, अब आओ। बतावा। आओ। कौन अकेले में बात करे? ये ठेकेदार। हाँ, बोला। अरे यार, हमारे एक मंदोदरी है। तो का करी, उनको हम भगाई ले जाए क्या? अरे यार ठेकेदार, तू इसे कैसे कहता है? अरे नाम ही लेत है, तो का करी और बतावा? अरे यार ठेकेदार, बहुत ज्यादा परेशान बाटी। हाँ। एका जाना था हम लंकापति रावण ही। अरे तो ओका सभी जानते हैं। बड़ा उम्मीद लेके तोरे लगे आए बाटी। बोल बे यार। मना जिन करा। एक हमरे मंदोदरी है। वो बहुत तहार नाम लेत बाटे। आ तहार बहुत बड़ाई करती बाटे। ये ठेकेदार बहुत अच्छा है, बहुत बढ़िया है, जौन है। आ तहार हमेशा गुड़ गावत रहत हैं। यार, हमका यार 40-50 हजार रुपये की जरूरत रहा। मना जिन करा ठेकेदार, मना जिन करा। अरे यार, कमाल। बहुत उम्मीद और आशा लेके आए बाटे तोरे लगे। नाम लेहा मेहरारू के पैसा मांगा तू। एक हफ्ता में है, देखा, तोसे वादा करता ही, अब मंदोदरी कहे बाटिन। हाँ। सुशील ठेकेदार से मांग ले, एक हफ्ता में उनकर पाई पाई सूद ब्याज के साथ पैसा वापस कर दे। बहुत उम्मीद और आशा लेके आए बाटे तोरे लगे। आ हमरे मंदोदरी हमेशा तहार नाम लेत रहत हैं। भगवान के संधि तोरे पूजा करत हैं। अरे का हमार पूजा कर, पैसवा का अगवा दुनिया में पूजा कर। अच्छा, एक हफ्ता नहीं, 3 दिन के अंदर सूद ब्याज के साथ तहार पैसा वापस कर देबे। अब बोला, घर देख दे यहाँ, का घरा छोड़ के चला जाब का? नहीं, घरा छोड़ के ना। घरा तोहरे नाम लिख देबे और बोला। बहुत जरूरत रहा, बहुत जरूरत रहा। अरे यार, का पूरा लेबा का? 1 लाख रुपये तो पूरा लेवइया है का? अच्छा, तो 50,000। हमारा तो है 40,000, हमें 50,000 कहा थे। जरा जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर ठेकेदार, जल्दी कर। ले, 1 लाख लेने रहे है, 50 तू ले लिया है। तो ठीक है ठेकेदार, चलते हैं। ए, रुका, रुका, पैसवा तो ले लिया है। लेंटर देखा थे, हाला देख हमार पड़ा पे। हाँ, अरे। 3 दिन के अंदर ले आई दे है, पैसे एक दे दे है। हाँ। हे, ये ले गए, 3 दिन का, 2 दिन में तोका तो दे देबे। हाँ। ठीक है ना? हाँ। जय राम जी, चलते हैं। 3 दिन के अंदर ले आई देना है, तो का नाम है, खंदोदरी का है, का है? अरे, अरे, मंदोदरी। अच्छा, अच्छा, मंदोदरी। हाँ। पैसे आए घरे हम ले जाबे। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। चलते हैं, चलते हैं। जय, जय चलते हैं, राम। जय राम। मंदोदरी, ए मंदोदरी, हियाँ आवा। का है? अरे, तहार काम होइ गया। ले आवा दा। ले आवा दा। अरे ला 50,000 रुपया सुशील ठेकेदार के लगे से लावत है और 3 दिन में कहे यहाँ पैसा वापस करे क्या? कहाँ देवा 3 दिन में? अब ओका तू जाना, तू मंगाए बाटू। तोका नथुनी गोड़हरा चाही ना, आपन जा, चाहे जौन बनवावा, चाहे नथुनी बनवावा, चाहे हंसुली गोड़हरा बनवावा। अब हमसे ना मतलब आए, पैसा तू आपन चुका दू हमका। हम काहे दे? ओका हम ना जाने। जा तू अपना नथुनी गोड़हरा बनवाओ, जा। जब आए तू ही ले, हम ना। हाँ, जा, जा, जा। हम ले। बात करती है। तू ही देवा पैसा, हम 1 रुपया ना दे। का हो रावण? का भैया? का हो? का अरे हो? का बा हो ना पैसवा यार, एक हफ्ता बाद आई, तू तो तीने दिन कहे रहे, हम कहे ना देते, हम कहे चली घर, कहे रहे गाँव घर ना कि नहीं लेंगे। अरे तो हमरे कहाँ पैसा देखा था, खाए के आदत ना है, तोका सब हम कहाँ से पैसा देई? कहाँ से पैसा देई हम? देखा था खेत बारी सूखा काल पड़त बाटे, कहाँ से देई? देखा हम उधार बारी पैसा दे ना पाउब केहू का। हाँ, आजकल जेका दे दे पैसा, तू देत ना है, नाते भैया हम उधार पैसा दे ना पाउब। जा, जा, भाग। तोका दे रहे, ओका ले गया पैसा हमसे चली। कौन 50,000 रुपया? और केथक 50,000 रुपया? और कहिया हम तहार ले रहे 50,000 रुपया? अरे यार, एकदम वही है का? अरे, कैसे वही है का? 3 दिन में आदमी भूल गया था का? अरे यार, सपन उपन देखत है का? हमका जनात बा, तू सोई उठ के आवत है। अरे यार, सबूत साथे है। हाँ, ये दूसरे के यहाँ पैसे ले ले। हम तो इनके चिन्हते ना बाटी के यहाँ है। कहिया हम बेगर सारे के पैसा खाए बाटी, हम बात करते बाटे यहाँ। आई यहाँ तक आधा कराई। अरे, ये हाथ चला था। ई बतावा। अरे, हमारा 50,000 रुपया जाए खाता में जमा कराए यार। अच्छा, जाते खाता में। सुन, स्टेट बैंक में, कौनो बैंक में जमा कराई? बड़ौदा वाले में। अच्छा, बड़ौदा वाले तोरे। अच्छा, ई बतावा, हमका चिन्हत हऊ ना? के हा तू? अरे बपई, बपई। देखा मंदोदरी, कुल मिला के 3 दिन पहिले पैसे आए रहन मांगे हमसे, आज होइ गए एक हफ्ता, अब 50,000 रुपये लइ गए, तोहार नाम बोल के लइ गए, कहन हमरे मंदोदरी भेजे हैं। एक हफ्ता पहले वाली? ए! अरे भैया भेजे रहन 50,000। कहाँ तोहरे भैया भेजे रहन, कहाँ भाई पैसा ये लइ गए हमसे उधार, तोहरे भैया भेजे रहन। ए! हम भिखारी है का? हम भिखारी है का जो तोरे ये भीख मांगे जाबे? वो 50,000 रुपया और भेजे रहन। इनके भैया लाखों रुपया कमात हैं और भेजा कहाँ? हमका चीन्हत हो कि नहीं? हाँ, तोका चीन्हत है, जौन 50,000 रुपये तोका हम दे रहे हैं ना, हम 50,000 रुपये लाओ। हाँ, हाँ, लाओ 50,000 रुपये लाओ। हाँ? 50,000 रुपये तू खाए बाटा, हमरे मंदोदरी का। अब बात करते बाटा, हम खाए बाटी। जब तक इनका 50,000 रुपया मान ना दी, तब तक इनका जाए ना दे। इतनी बड़ी बे लाओ, निकालो, नहीं, नहीं। हाँ, 50,000 रुपया ली रहे ना कि। अरे, कहिया हम तो 50,000 रुपया ले अरे यार, 3 दिन पहले आए रहे, 50,000 रुपया ले गिरा, आज एक हफ्ता बाद आवत आई, बतावत आई, दुनिया के ना उठा की। अच्छा, आजकल केहू 1 रुपया मांगे में नाहीं देत, और तू 50,000 रुपया दे देबे। अच्छा, ई बतावा, हमार 50,000 रुपया देत जाबे कि ना देबे? केथा के 50,000 रुपया, केथा कहिया हम तो ले 50,000 रुपया। अच्छा, तू ई बतावा, हमरे मंदोदरी के 50,000 रुपया देत है कि ना तू हिला? तो जाए ना दे, जब तो हमार पैसा ना दे। तो कहाँ जाए पहीं? पैसा खाए है तू हमार, आ हियाँ पैसा तगादा करे है बाटा। बेईमान आदमी कहाँ के? चोर चंडाल। बता निकाल 50,000। जल्दी पैसा निकाला फटाफट। अरे यार, तू 50,000 हमार लीन है, तू का बताई, हम तो तू हमार ले। कहिया हम ले रही? अरे वो तो हम तगादा करवैया वही रहे दो रही हैं। हाँ, जरा तू ही चला आया ही। लाओ पैसा निकाला, लाओ पैसा निकाला, लाओ पैसा निकाला, फटाफट निकाला, फटाफट। पैसा कहाँ तोहार हम लीन है, हम ना दे पाओ भाई। हम बताई कब ले रहा? लड़के सामने पैसा जौन है, हमरे मंदोदरी तोका दिही ना। तो हम और रहे, आवत रहे। लाओ, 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 फटाफट लाओ। फटाफट लाओ, जे नहीं जानते हम ये से। बताए के, या देखा, या, जे कहाँ से पैसा आई? हमरे मंदोदरी तोका दिही ना, तब पैसा लाए। झूठ बोलते आए यहाँ। दा, लखा जी। हाँ, लाओ। अब 50,000 रुपये ही। 1 लाख खाता में जमा कर दे। सुना, 50,000 रुपये ही, 50,000 रुपये टोटल 1 लाख रुपये हो गया। हाँ, 1 लाख खाता में। जा, अरे किरिया, किरिया मरबे, मारे है, नरक कर दिए है। भागा, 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 ये भागा। मानी पूरे क्षमता। भागा, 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 भागा। भागा, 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 भागा। भागा। नजनी कहाँ, कहाँ से आएगी भिखारी? हमरे घरे दुआरे आ जाते हैं। 1 लाख पैसा तगादा करे। 50,000 तोहरे खाता में जमा कराओ, और 50,000 अपने खाता में। नहीं, इसमें कुल पैसा मेरे खाता में। कैसे तोहरे खाता में जाए कुल पैसा? ना तो बाप गोला पूरा कर दे देवे। बेईमानी के कि जना कैसे ओसे पैसा उठे बाटे। वो हमरे वजह से पाए। पूरे 1 लाख हमका दे, पहले हमका दे। दा। देखा मंदोदरी, पत्नी हो बेईमानी करा, बताए थे। ना, 50,000। वो जाता ही बे, अब तुरंत बोला दे। हाँ, दा। हल्ला जिन मचावा। दा। अरे तू क्या कोई? अरे कितना ही? क्या है? कितना ही? ले आओ, ले ले। अब बस, इससे ज्यादा ना दे। चलो ठीक है, और जरूरत पड़े मांग लेबे। हाँ, चलो। ठीक है, जा अंदर जा। नमकीन, टाफी, बिस्किट खाए के पैसा मिल गए। चले फिर गाँव में केहू से पैसा उधार मांगी, अब फिर ठगी, अब फिर पैसा लेके कहा हम पैसा ना ले, और उल्टा वहीं से कुल पैसा ले लेबे। चलते ही लागे।